हम तेलवा लगाई देई। नाहीं यार, बारे वारे में ना लगाओ, हमार स्टाइल खराब होइ जाई। जब से हम हई, हमार बार ऐसे है, खाली गोड़े हाथे में लगाई दियो। अरे यार, तहार बरवे देख के तो हम एक्के टाइम तुम्हें पसंद कइ लिहन ना। ना हमें लइके आउतो ना, तो हम भाग आई तोरे सथवा। भतार काटो के बिटिया, अब ये दहिजरू के पूत परा है। अरे जिज्जी, अरे जिज्जी, काहे पकड़ल बरवा, छोड़ो ई। अरे, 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 ई का, बौराई गए का, ई का करती हो, हैं? छोड़ो, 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 छोड़ो ओका, छोड़ो। नहीं छोड़ा हमें, छोड़ो, आज हम इनके भतार काटब झोंटा उखाड़ डारब, आज हम इनके दलिद्दरक झोंटा उखाड़ डारब, छोड़ो, छोड़ो हमें, हमें छोड़ दियो, झिनकू बापा, छोड़ दो ना, हमसे बुरा तो होई नहीं, हमें छोड़ दियो। अच्छा, हट जाओ कि नहीं? जाओ, जाओ, बहरे निकलो, बहरे निकलो, बहुत होइ गया तोहार। तू तो बीच में बोले ना, छोड़ दो हमें, हट जा, तू बीच में बोले ना, तू अन्ने खातिर बोले ना, नहीं तोहार करनी हम बनाई दिया। जाना, दलिद्दरवा घर का ही बिटिया आई है, बताओ, मैंने बियाह के लेके आए रहन कि हमरा दोनों प्राणी की सेवा करी, हमरा दोनों प्राणी आराम से बैठा जाई, बोला बतलावा जाई, ये हमसे हमार मर्द छीन ली, भतार काटो। जब ऐसे करे के रहा तो हमें का करे लेके आए ना? मैं का करे लेके आए ना? और इनका कैसे? जितना इनका हिस्सा है, उतना हमारा हिस्सा है। अरे अच्छा, तै चुप रह, चुप रह, हम हई ना बोले खातिर, हम ना बोली तब तै बोले। अब हम बवाला करबै, हम थाना पुलिस करबै, हम नाहीं रह जेबे, नाहीं यही लागे घर से निकालो, ये घर से निकालो, हमें ना नाहीं रह देब अपने घर मा, हम अपने घर मा नाहीं रह देब। जाए, जाए, इनका बाप इनका बियाह के हुआ, तहाँ जाए रहा है, हम अपने घर मा नाहीं रह देब। छोड़ दो हमें, छोड़ दो हमें, हम अपना मर जाबे तो हमें ना मार डारब। ए, ए, सुनो, सुनो। नाई बोली तो तोहरे हमरे मुड़े बैठी बाटे। जेकरा नाई बोली तो तोहरे मुड़े बैठी बाटे। तोहार हमार बराबर के हिस्सा है, जानियो? बहुत हमरे भाव जमाए, बहुत हमरे पर हुकुम जमाए। अब तू ना जमाए नाई पइबो। जानियो, 15 दिन तू रहबो, तो 15 दिन हम रहबे। हाँ, ई घरा तोहरे अकेल नाई हुए। और ज्यादा करबो तो फाड़ देब खड़े खड़ मर्दा, आधा तू ले लो, आधा हम ले लेब। अरे बउरहिया, तो हम काव कही रे, हमें चीर फाड़ देबे, यही खातिर हम लावत नहीं रहे, तो ये शौकियान नहीं और तू दौड़ी चली आयु है। चुपाई मार लो दोनों जने, नहीं ठीक नहीं खाई, हम ही घर द्वार छोड़ के भाग लेबे। अरे का होई गा बड़ी जनी, का होई गा बड़े जने? अरे अब वह हुआ था जो रोज चल रहा है, अब इनहू तकलीफ हो रहा है, उनहू तकलीफ हो रहा है, एकरे साथे बैठा रहन तनी हंसी मजाक ऐसे होत रहा, बस यही हर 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 आसमान मुड़े पे उठाई ली है। अब हम एकरे साथे उठी बैठी ना, तब ये का करे लाई है का भाई? मने तू उठबो बैठबो कि हरदम घुसा रहबो? हम मनई नाई हुई, हमरे लगे उठे बैठे के नाई चाही तू, हैं? 24 घंटा नहीं लगे उठे बैठे के चाही। तभी बताओ, हमें का करे लेके आइन है? हमें नौकरानी लेके आए रहीन? जब नहीं लगे उठे बैठे के रहा, तो नहीं लगे उठे बैठे, हमें का करे लेके आइन है? हम कहे ना कि हमें लेके चलाओ। अच्छा है, नहीं का है, चुप रहो तू, चुप रहो, बहुत बोलत बड़ी, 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 सुनी बात है तहार, जाने हो? तू बोल बोल के बात बढ़ावत बाटू। बाई चांस दुई तमाचा मार दी, दुई बात बोल दी, तू ना बर्दाश्त कर पावत बाटू। नाई बर्दाश्त करब, नाई बर्दाश्त करब, जानू कि नाई? हाँ, बड़ी है तो अपन बड़प्पन देखावा। हमसे सौतिया न बजी है तो नाई चुप रहबै। हाँ, गारी दे, गारी दे, मार कर, मार कर। जौन कहिया तौन हमहू कहा बुलोट लोट। हाँ, इनके बाप के ऊपर से हमहू नाई बाटी। हाँ, इनके मर्द में हिस्सा था, हमरो हिस्सा है। अरे मोरी मैया, दहिजरू पुतऊ हमें मोटकी भैंसिया खरती मारी न है। अरे दादा हो, अरे अम्मी हो, दहिजरू पुतवा मारी तो भैंसिया खरती हम्मा। हम जाई तो थाने पर, जाई तो हम थाने पर रिपोर्ट करब भैंसिया के नाम कि भैंसिया हम्मा मारी है। अरे तो जबनिया सोझे निकारो, नाई तो अब्बे हम तोहार मुँह पकड़ के अब्बे फाड़ दियब, एक बात तू जान लिहो। हाँ, अब्बे जो तू गलत सलत हमें कहबू ना, तो अब्बे बीचों बीच से फाड़ के बहाई दियब तुहैं। बहाव फाड़ के मोटकी बहाव, बहाव हमें बहाव फाड़ के, तोहरे बाप का हिम्मत होत हो। ए पतरका हे, चलो, चलो बहरे चलो, चलो, झगड़ा के कौनो रस है नाई। नाई हमारा से जे दहिजरू के पुतऊ मारी रहे हमें मोटकी खरती। ए मोटकी रोज कर कचवा करती रही रे दादा। अरे हमार बापा। अच्छा चुपाई मारो, लड़ाई झगड़ा के कुछ मिले के बाटे, बताओ ई। हम यही घरे नाही रहबै जीजी, हम जाई त दुनिया में चली जाबै। देखो इहे काव कहै, रोज घर मा बवाला, रोज घर मा बवाला। और जीजी हो, जब तू सौकिया के लायू रहा तब नाई जाने रह्यू, तब तो तू सोचत रह्यू कि आल औलाद होइ जइहैं, सब लोग रहा जाई खुशी खुशी। तब ये होई, कम से कम दुनो तरफवा सोचा करो, अच्छो होइ सकत रहा, बुरो होइ सकत रहा, जाने, लेकिन तब तू नाई माने रह्यू। आज तुम्हें हर चीज बर्दाश्त करे के चाही। गए रिसिया के पता नहीं कान कहाँ गए, कहूँ ताल पखरा ले लिया थी, कुआ नारा ले लिया थी कि जाती ही नहीं है रे। अरे मझिला काव कही, यही जिदियान रही हमार, कहा एक्को नाई मानी, कुआ ही नारा लिए जात रही। अब बताओ ले, उ गए है, अब्बे कहूँ कौनो बात कइले तो दोनों जने जेल जावा जाई कि नाई जावा जाई? हैं? अब इनके समझ में नाई आवत है, तनी भर बर्दाश्त कइके रहो, अभी नई नई आई है, ओका तनी भर यहाँ के तौर तरीका सीखत थोड़ा वक्त लागी ना, वक्त दिए। और नई नई आ है, सोचत ही कि 10 मिनट हम लगा बैठा रही, मान लिया उठ बैठ गए तो कवन पहाड़ टूट गए भाई, कौन हम दूसरे के लगे बैठा रहन, ये हुआ है कोई बैठी रहती भाई। नाही, तू हमरे कमरा में बैठो, वरना बैठे को तो वही आवे हमरे कमरा में बैठे, हम नाही जाब उनके कमरा में। अरे यार, हमा उनके और तोहार का, कुल तोहरे तो हुए। अरे, अबे तोहे से बतुआव ना, जाओ उन्हें देखो कहाँ गई, नहीं तो कहूँ कौनो बात ही होई गए ना बड़े जने, बड़ी जनी, तो रसरी नाही आटी रसरी। अब गाँव के माई जौन मुँह फुलाए फुलाए हँसी हैं। ई मोटली भतार काटी, हमें मरिहैं गरियइहैं भतार काटो। हाँ, मोटल्ला, जाई तो अब लिखाई दे, अब छाट उठे अब एक किनारे से ते। हम ऐसे लल्लू पंजू जाने रही, लल्लू पंजू पकड़ के मुँह वहाँ नोच डारा बोई लागे। हाँ, जतना नाई बोलत रहन, जतना नाई बोलत रहन, वतना ये बलबलान रही। पकड़ के ऐसे दे मर मुराई गई हमें लागे। ए पतरका, ए पतरका, ए! का हुआ जीजी? अरे रुका, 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 बहुत बौराव ना। कहाँ जाती हो? पगलाए वगलाए तो नहीं गई हो? जीजी, हम जाइत बाटे कहूँ मर धस जाब, या अपने नैहरे चली जाब, लेकिन अब हम ये मोटकी भैंसिया के साथे नाई रहब हमार जीजी। इतना हमार चौरासी भैंसिया करती है ना कि का बताई। न सुतारे खाए दिया, न सुतारे पहने दिया। जानो काम दुनिया भर करित बाटे। जो कहूँ ये हमरे लगे चलाए बैठ गए ना तो भैंसिया इतना गारी देती, इतना गारी देती हमार जीजी। ये का बताए? अरे वो तई जरूर पुतावे ना भगवती माई लइका चली जाए रामपुर वाली जवन रही वो नहीं सीतापुर वाली हमार बियाह कराई दी इनके दाई जरूर पुताऊ साथे। ये ना कुछ नहीं बोलत है, वो नहीं वाली करत है। एक दिन कान कौन बात कही ना हमार वाली कई दिन तो न मारी चढ़ाई अड़ा ये गिर गए गम से ते हमारे जीजी। हम नहीं रहब इनके हियाँ, हम नहीं रहब, अब हम चली जाब। बउरही कहूँ का तू बैठी रहो, एकदम लुल्ल मेहरारू है। हैं, नहीं कहे। अरे यही गरम दबियाई के रहो, करो, खाओ। काम नहीं करियो वह। काम तू नहीं करबो, तीन मनई खाना पानी तू नहीं बनाए पाइबो कि बनाए खवाई लियो। भला भे नहीं कमन ना गोरा गोरा करो। अब दबियाई के रहो, तोहरो आधा हिस्सा है। जानियो, चार मनई के समाने बेह के तुहे लइके आई है। यानी वही छोड़ दिए घर, लेकिन तू न छोड़ो। इतना निर्घित करो, इतना निर्घित करो कि जब वह भैंसियो भागे, भैंसियो से हमरो नाई निभा रहा दादा, हमन का जौरान रहन, जब वह हमार नाई भई, ठीक है, तो तोहार का हुई है? अरे वो तो कहा हमार मर्द लायक रहा, हम लइके बम्बई चला गए बहिनी हो, ना ये छोट छोट दुर्दशा नहीं करते ही, बूढ़ा नहीं कहन रहे। अब ये खाना में ऐसा लइके आवे चाऊ, कच्चा चाउर डाल दिया है, कंकड़ डाल दिया है, दलिया में पानी डाल दिया है, जानियो, नून भर दिया है हमरे बना बदे, ऐसा रखाई हम बैठ के खाना। ये थोर थोर हमार गति नाई की ही है, हमें नाई है तो तुम्हें हो जाई है। चुपाई मार के घर में दबिया के रहो। बउरही, सूप के बजाय ऊँट भाग लिए तो भगही भागे कहिया। चलो वही घर में रहा, वमन का जो हड्डा है, हड्डा है तो किचकी निकाल लियो जब जानियो। भागती हैं तब तो उनका राजा हो जाई मोटल्ला के, मोटल्ला तब तो राज हो जाई। आखिर ये मार जीजी बहुत हम कचाई गए, बहुत कचाई गए वही घर में, जाने हो इतना कचाई गए कि काव कही, पेटे का अनाज दुश्वार भय रहत है, दोनों टाइम गारी झगड़ा, गारी झगड़ा, कितना हम बचाई, हमरे समझ में ना आवत है। हमरे अम्मा यह समझावे। हाँ, तो तू हमार बात मानो और लौट जाओ। झगड़ा करे तो झगड़ा करो, लड़ाई करो तो लड़ाई करो, मारपीट करो तो मारपीट करो, लेकिन घर छोड़ के आज तारीख से तू बहरे कदम निकालू ना। जानू, जब तू रिसिया के आवत रहो ना, जाओ देखा हड्डाओ बैठा है घर ही, मोटल्लू बैठी है, कौनो तुहे ही ना कहिन कि लाओ लौटार ले ना जाए रिसिया कहिया। कुछ सोचा थी चलो गई छुट्टी मिला, अब अइला फैला भाई, अब मौज से तसला भर खावा जाई। जानू, हम ऐसे नाई देखी तो हम ऐसे पिछोरवा कई पंडित के घरा कहीं भागत भागत आयन। हम कहन हमें ना जाए तो नाई दिया। जानू, कौनो बात हुआ तो हमें बताओ चुप्पे से थी। ठीक है जीजी, अब तू कहत हो ना तो हम लौट जाइत है, लेकिन हड्डा है के तो हम पकड़ के बिचवे बीच से फाड़ दिए वही लागे, वो का चलिए हड्डा है। ठीक है, हड्डा है ना, उनके मुँह पर हम ही बोली है, आड़े आड़े कही है, वो नहीं बोली है, उनके मुँह पर कबो मोटल्ला के मुँह पर मोटल्ला नहीं बोली नहीं है, तो हमें कहा तो तोहरे गलती है, तू ही चुपाई मार लियो। अरे दादा हो, अरे बपई हो, अरे दादा। काव कही, इहे हमार कहा नाहीं मानिउ, होइ गयू ना एक गोड़े का, हैं? अब ठेंगे ठेंगे चलिउ, अब अतना वजन है तुहें उठाई बैठाई के यार, हमरे बस के तो उहउ नाहीं है। हुअत तो कम से कम एक लोटा पानी तो दियत। अरे बाबू, सोचत रहन के जाई बोलाई लाई। अरे दादा, अब तो कुल भतरा काटिन और मजा लिहैं, तमाशा देखिहैं। अरे दादा, हमार गोड़वा अब नाई ठिकाई बाबू। रो ना ये जिज्जी, जौन करम कमाई करे हउ तौन तो भोगही के बाटे, ओका भोगे बिना कहाँ बची जाबो। तो रो ना, परेशान ना हो जानिउ, ठिकाई जाई 4-5 महीना कुलिहा लागी। वह हमरे बहिन के बूढ़ा के टूटि गया रहा, तौन कहित बाटे 3-4 महीना में चलै लाग रही जानिउ। रो ना, ठिकाई जाबो, अब जौन भुगतिया लिखा तौन तो भोगही के परी। अरे हमार बहिनी, अब हम एक लोटावा पनिया के देई दादा। अरे 10 दिन तो नाई बीतत रहा, 3-3 4-4 महीनवा कैसे बीती रे बपई। ए हमार जिज्जी, का करबो, जे भगवान दुखा दीन है, तेई भगवान बितइहैं और बीती। जानिउ, अब का कहे जिज्जी, एक जनी रही, देखते रहे, उठाने रहत रही, रिसिया कहाँ गई, कौनो पता है? अब वो नहीं के जात रहू बोलावे, कान कौन मेर बिछलानी गिरिउ हमारी जिज्जी, टूट के गोड़वा। देखो, सुबेरे से सांझ होई गए, लेकिन अबहीं हम मलकिन देखाए नाई परी। इतनी दीदक चप्पर तो हई, का कहे हमार जिज्जी। एक नाते कहा जात है कि बियाह गवन करे जान के, पानी पिए छानी के। अरे हमार बहिनी, हम जाने रहन कि लइ अइबै तो यहू के जिंदगी एक तार घाट होई जाई, हमरहू सबके जिंदगी एक तार घाट होई जाई हमार बहिनी, लेकिन हम नाई जाने रहन कि अइसन निकरि जइहैं। सारा नहीं हड्डाहे के लागे, अगर हड्डाहे समझाए बुझाए के रखते तो अइसन कुछु न हुअत। पहिले आई हमार बहिनी बहुत नीक से कुल करे वरे, जानिउ। हाँ, ये 2-3 महीनवा से अइसन ही करे लाग, नाई तो इतना मानत मोहाती रही कि तुसे का बताई। कुल यही हड्डाहवा के लागे। देखो हमार बहिनी हड्डाहवा काव काव करवावत है घर मा। अरे जिज्जी, तनी तू अपना जबनिया चुप राखा करो। तुहू के देखी था, इतना बोलत हो, इतना बोलत हो कि काव कही, ना वनही कुछ कहे लायक है, ना तू ही कुछ कहे लायक है। वनहू वैसा ही हो, तुहू वैसा ही है, जानिउ। अपनो जबनिया तनी पट्ट राखा करो, इतना बोले का मतलब है? अरे, ये हमरे जिज्जी का होइगा? का होइगा जिज्जी? अरे हमार बहिनी, तू है रिसियाए के जाती रह्यो, हम कहन जाई बोलाए लाई, गिरन बिछलाई के गोड़वा टूटी गए बहिनी। अरे हमार जिज्जी, हमसे गलती होई गई, अब ऐसन गलती हम नाई करब हमार जिज्जी। हमरा जिज्जी का होई गए? अरे दादा। का होई गए? का गोड़वा टूट गए बाटे? हम 2-3 महीना, 4 महीना बेचारो परी रहा बेड पर, और का होई गए? अरे हमार बहिनी, हमार के करी, के करी, हम एक लोटवा पनिया के देई दादा। अरे जिज्जी, हम देबे और के देई? हम देब हमार जिज्जी। भगवान तू ठीक कई दे दादा। अब हम झगड़ा लड़ाई नाई करब जिज्जी, तू हमार बहिनिया हो। अरे हमार जिज्जी, तुहे कुछ ना हुए हमार जिज्जी। बच्चे, हमहू से गलतिया होई गए, तुहे बोलत रहन, डांटत रहन, गरियाऊ दई दिहन। कौनो बात नाई है जिज्जी, अपने से सब झगड़ा लड़ाई करत, बोलत डांटत गरियावत, गैर के तो कुछ नाई कहा जात है, गैर से कौनो मतलब नाई है। तू हमार हो, हम तहार हो, आज से एक बात जान लियो, हमहू गलती किहन जिज्जी, जो रिसिया गए तो चली गए। अम्मा माफ कर दो जिज्जी, आज से चाहे जौन झगड़ा लड़ाई करा जाए घर में, लेकिन कबो बहरे नाई जावा जाए, ठीक है? हे भगवान, भगवती माई, समय माई, काली माई, डिहार बाबा, हमरे जिज्जी का उठाए खड़ा कर दो। हमार जिज्जी जैसे चलत रही ठुमुक ठुमुक, वैसे ठुमुक ठुमुक चले। हमें बोले, डांटे, समझावे, कुल करे हमार जिज्जी। जिज्जी, हम तोहरे बिना जी नाई पाइब जिज्जी। जात रहन लेकिन फिर लौट आए। हम कहन अपने जिज्जी बिना रह नाई पाइब तो जाए कौन फायदा है? अरे बहिनी, तू जात रही, तोहरे बिना ई घर सून है। जाने हमहू कहन जाई, बोलाए लाई, वका मनाए लाई। जैसे धरन लतवा नरदावक, तैसे फिसल के गिरन भदाक से, गोड़वा टूटा खटाक से। हमार जियरा भए धड़ाक से। झिनकू बप्पा, तू बोले ना, एक बात तू जान लियो, हाँ नहीं के तोहरे वजह से हमरे दोनों बहिन बताओ आपस में झगड़ा कइ लिया गए। हमारे इतनी नीक बहिन रही, बनावे, खवावे, सैते, माजे, कपड़ा लत्ता धोवे, छाटे, हमार रंग मेहावर, सेनुर, बिंदी, बार कुल झारे बाने। जाना, तोहरे वजह से हड्डाहे हमरे दोनों बहन में झगड़ा भा। बच्ची, अब कबहू न झगड़ा करा जाई हड्डाहे करती, हड्डाहे दुनिया में जाए बाहर बिलाए। हाँ जीजी, सही कहा तू।